जय सिया राम भैया लोग, हमारा नाम आशीष शुक्ल है। और आज आप सबका करती एक ठो छोट सी हास्य जौन है कहानी लेके आए हैं। उम्मीद है आप सबका पसंद जरूर आए, और पसंद आए तो शेयर करे ना भूले, बिल्कुल ना भुलाए। तो चलो शुरू करा जाए। अपने फैजाबाद के कहानी है, जिन सेठ जी रहे बहुत अमीर मनई रहे, बड़ा धन, एकदम धन संपदा संपन्न रहे एकदम से। का रहा कि उनके तीन ठो बिटिया रही, तीनों तुतलात रही, उनके बियाह नहीं हो पावत रहा। बड़ा दुखी रहे बेचारे, चारों तरफ से दुखी रहे, एकदम निराश हो चुका रहे। तो जरा शादी राम घर जोड़े रहे, बुलावा गए। सेठ जी कहिन, "जौन धन चाही तौन तू लियो, लेकिन भाई हमरे बिटियन के बियाह कराए दो।" वो कहिन, "सेठ जी कराए दे, टेंशन न लियो, हजारों बियाह कराए हैं यार, ये तो छोट मोट है, लेकिन एक चीज है, हम जान पाने तोरे बिटिया तुतलात ही।" तो कहिन, "हाँ भाई, तुतलात तो ही।" तो कहिन कि कोनो दिक्कत नहीं है, वो हैंडल हो जाए, लेकिन एक चीज ध्यान रखो कि ये तीनों बोल ही ना पावे। हमरे पास एक जौन है, बहुत अमीर खानदान है, और वह खानदान में तीन लड़कियों हैं और तीनों सगे भाई, लेकिन वह तीनों तनी मॉडर्न कल्चर फॉलो करत हैं, और वह तीनों देखे जरूर रही हैं भैया तोरे बिटियन का। बस इतना ध्यान रखो कि तीनों बोले ना पावे। तो सेठ जी कहें, "ठीक है, हैंडल कर लेंगे।" तो कहें कि चलो कोनो बात नहीं, तो जहिया कहो तहिया फिर बुलाई। तो ये हुआ कि एक दिन निर्धारित हुआ, कहीं बुलाओ, बुलावा गए भैया तीनों लड़के। तो तीनों लड़के आए, तो जौन है चाय पानी भय उनके, तो ये हुआ कि भोजनो कर लिए जाओ, तब एक बाद देख हो लियो। कहीं ठीक है। तो ये हुआ कि जल्दी जल्दी फटाफट भोजन वोजन बनाओ। तो सब बिटिया तुरंत फटाफट अपन बनाई उनाई लेके आई, तीनों जने बैठे, बढ़िया पीढ़ा उढ़ा सजा बैठे। तो बड़कनी जौन रही, ऊ परसिस और दोनों बैठ के अपन देखत रही, कुल अंदर से लावत धोवत रही। तो एक जने जौन बड़कनू रहे, जौन सबसे बड़कनू रहे, वह खाइन, रोटी तूरिन और सब्जी के साथे बोर के खाइन, और एक बाद एक चम्मच दाल पीन। तो पिए के बाद उन्हें कुछ गड़बड़ लाग तो मुँह बनाइन, ऐसा किहिन। तो बड़कनी जौन है, ओकरे रहाइस नाई भा, वो पूछ लिहिस कि दलिया म नोनवा तीत तात बाय? तब तक दूसरकी बैठी रही, वहू नहीं रहाइस भा। का दी दाव बहिनी, बप्पा ततना थमधाए नहीं तुहें, तीत बोनी हूँ ना, लेकिन तू बोल नहीं हूँ। तब तक तिसरकी जौन है, अंदर से कहा थी, "यही नाता हम नाई बोले ना।" बेचारे तीनों भैया उठे, वैसा भागे, दिखाए नहीं पड़े। तो ई रही भैया कहानी, जौन है छोटी सी लघु कहानी रही, हास्य कहानी रही। और आप सबका अगर पसंद आए हो तो शेयर करें। जय अवध, जय अवधी। अवधी का ऐसे बढ़ावत रहें, साथ दे रहें। अवधी का जौन है इंटरनेशनल मंच तक लेके जावा जाए और इसे गीत, संगीत, कथा, कहानी चला करे। जय राम जी की, भारत माता की जय।